हेलो। हाँ भैया। हाँ, कहाँ पहुँचा? बोला यार, रास्ता में ही। किछावल? अरे यार, कुछ बोलबे, गाड़ी चलावत ही, रास्ता में भीड़ है, बताओ क्या? ठीक है, सांगीपुर रोड पकड़ ला, आधा किलोमीटर आगे आ जाए, स्टेट बैंक के आगे हुआ, बाएं कहते थी पक्का रोड है। हाँ, हाँ, उहे पकड़ के आवा, हम खड़ा है। ठीक है, दिखाए। ठीक, ठीक, आओ जल्दी। क्या बेच ली यार, चुप से जौना मिल जाए। आ गया हो? हाँ, आ गए। आओ फिर जल्दी। जल्दी आवा यार, समय बहुत कम है हमारे पास। हाँ भैया। हाँ भैया। ये यार ट्रैक्टर हुआ? हाँ यार, ये देख ले। हाँ यार, टलिया तो एकदम नई है। अरे यार, एकदम सामान सही है, देख ले। हाँ, ट्रैक्टरवा सही ना है। अरे यार, ये दुइ जने के विवाद होइ गया, हमारे दुइ जने नहीं दिन पे, थोड़ा सा नवा सामान है। चला ठीक है, कितना मांगत है का? एक है, दोनों को 1.5 लाख रुपया मांगत है। कहो यार, कल सामानवा नया देखा था, देता है सस्ते में। चुप सारे, अपना सस्ते मिलता है, लाइक में निकला बस कैसे हो? चला। अब डील कर लेवा जाए। हाँ तो भैया, पैसवा कैसे देवा जाए? ये देखी, हमरे ट्रैक्टरवा के लगा का जनी का करत है ने। अरे यार, हमका कैश चाहिए और कैसे देवा? तुरंत जा, पैसा का सामान ले जा। चला, हम संझा ताई आई थे, कल आई जाए थे ना। ठीक है। हाँ। का हो, हमरे ट्रैक्टरवा के लगा का करत है तू? का करत है हमरे ट्रैक्टरवा के लगा तू? केस के तोहार ट्रैक्टर, यानी के ट्रैक्टर आई हम खरीदत है। इनसे? हाँ, 1.5 लाख में। कहो, ट्रैक्टर खरीदे है। भाग गए। कहो, तू हमार ट्रैक्टरवा बेचत रहा है, हैं? तू हमार ट्रैक्टरवा बेचत। अरे, हम नहीं बेचत रहे यार। अरे भाई, झूठ बता दे। रुक जा। प्रभु, हे प्रभु, हे हरि राम कृष्ण जगन्नाथ प्रेमानंद, ये क्या हुआ? अरे बचा ले! अरे, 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 कौन, कौन?